चली रही है, ना जानी ये का करत रहा थी, हमरे तो कुछ समझ में ना आए उते। एके दूध लइके आओ। 20 साल बाद इतना दिन के खुशी के दिन आवा है, इनके बियाहे का 20 साल पूर होत होत तब भगवान हमें एक ठो नाती देहे। अब बहू बिना खाए पिए का ना सोचती हो के, दिन भे घरे में घुसरी रही है, न जानी का सजावत संवारत रहा थी। अब जनी छटका हमरे मझिलका, उनके दुइ जनी के तो एक एक ठो बिटिया भे, बेटवा के भबे ना भे, तब वो दुइ जनी जलन के मारा मरी जाए रही यहाँ। चलिया, नहीं तो हमसे बुरा कोई ना होए। का है अम्मा, काहे का बोलाए हो? तुहे ना बोलावत ही, लड़कवा के महतारी का बोलावत ही, जेकर बेटउवा भा है। तोरे सबका का करे बोलउवे? तू सब तैसे जरी मरी जाती है हमरे नाती का देख के। अतना दिन बाद हमरे पथरे दूब जामी। हाँ, ये दूनो जनी जरी मरी जाती है। तोका के आवाज देत रहा? तोका सबका ना आवाज देत रहा, आवाज देत रहा अपने पतोहू का, बड़कई का, जेकरे बेटउवा भय बा। अपना तो दूनो जनी एक एक ठो बिटिया बियानी है, एक ठो हमरे कुल के दीपक चिरागी दिस, ओका देखे जरी जात यहाँ। काम करब बंद कई देहे बाटी दूनो जनी, ओका हिस्सा काम में बांट दे। ई ना कि ओका टाइम दई दे, फुर्सत से उ टहल कई ले, अब अपन लड़का बच्चा देख ले। या बिटियन का पालत यहाँ सांडनी। ए अम्मा, हम मरियो ना जात ही तोकार आवाज सुने बिना कि तू बलावा, हम दौरी रही। हम जानी कौनो कामे का बलावत है, हमें नाई पता रहा उनका बेटवा पकड़े का बलावत है। जो हमरे भगवान बिटिया दे हैं, तो हम अपन बिटिया खिलाए के खुश हो जाओ, हमें तोहरे बेटवा के जरूरत ही ना है ना, समझियो? अब फालतू बकवास ना करा कर, दे वही है, जौन पेटवा में आए वह तो मनई पैदा करे, का बिटिया का बेटवा, हम ना ओके भेदभाव मानित। जेकरे बेटउआ है, ओके बेटउआ गया करिहे, जेकरे बिटिया है, ओके बिटिया पार करिहे। हमें ना चाही कोई के बेटवा, अपन बोलावा अपने सगी पतवाह का। हम सब तो तोहार दुश्मन होई गएन, जौन बेटवा ना आए भा, पथरे दूब जामी घर मा चिरागी दे। अरे हम सब कुछ कहत ही, ठीक है भगवान उनके देहे, खुश या तू, तोका कम से कम एक ठो नाती तो मिला तीन बेटवा मा। कौनो जरूरी ना रहा कि सबके बेटउआ हो, भगवान सबका ना देते, केहू का कुछ देते हैं, केहू का कुछ देते हैं। पाँचों अंगुरी बराबर नाई है, लेकिन इतना घमंड नाई करे के चाही कि कोई एक के चक्कर में कोई एक का रौंद के धई दे। तोहरे सास पतोह के जवन घमंड चढ़ा है कि पूछा ना। अच्छा चली जा यहाँ से, आँखी के आगे से डोल जा, हम तोहे ना देखा चाही। दुई का दुई नौ जनी बिटिया बियानी, ई ना एक एक बेटवा दइने तो तीन बेटउआ में तीन बेटउआ तो है यहाँ। पटीदारी भरे में एक लाठी यह है हमार है, हमरे तीन तीन बेटवा रहे साढ़ सब, जेका चाहत रहन वाका रौंदवाई के धई देत रहन। आ इनके बिटिया पैदा कई के बैठी यहाँ, एक एक ठे उम्र निकल गए बा। अरे कोशिश करा, एकाध बेटवा हो जा, लाठी के चलाए हमरे। ए अम्मा, अब लाठी चलावे के जमाना नाय ना, अब पढ़ी लिख के काबिल बने का जमाना है। का बिटिया का बेटवा, पढ़ी लिख के कमाए धमाए का जमाना है। उ जमाना उड़ी गा जब लाठी चलाए के दूसरे क हिस्सा कब्जियावा जात रहा। अब रुपया कमाए के जमीन जायदाद बनाई जात है, ठीक। हम तो जात ही, लेकिन बुढ़ंचा हो अपन अकिल ठीक कैला, केहू एक ठो बेटवा के पीछे पूरे परिवार का बलि ना चढ़ाई दा, कबो हमरे सभे कामे अउबे। हम कहत ही यहाँ से डोली जा, हमरे आँखी के आगे सटी जा। हम तोहे दूनो जनी का ना देखा चाहित, का घूंघटा हो भाई, का तू दूनो जनी जा, अपन अपन बिटिया पाला, हम नाई माना के ही। खवावा पियावा, खा पिया, रहा खुश। का हुआ सासू अम्मा, का होइगा? कुछ ना, भैया इतनी देर से रोवत है, तुका बुलावत है, दूध लेके आवा, दूध लेके आवा, तो मुँह लेके चली आए। हैं? 20 साल बाद हमरे नाती भा है तो भूखा पियासा रहे, तुहे जान नाई पड़ता, तुका के कहे बा घर का टहल करे का? ना, ना, वे काहे काम करी हैं, उनके हिस्सा काम बूढ़ा करी हैं। वे लल्ला के मम्मी यही, वे लल्ला के आजी, जब लल्ला के आजी चाहत ही कि लल्ला के मम्मी लल्ला के लिए बैठे रहें, तो लल्ला के आजी करे उनके बदली टहली। आई गई, आई गई, एक जनी कमी रही, एक जनी और आई गई। इनका दुइ जनी देखे हमार आँखिन फूटत है, बिटिया बियाह के बैठी यहाँ। एक ठो बेटवा नाई पैदा कर पावत गई, और कोई एक ठो बेटवा पैदा के बा तो ओका देखे जरी मरी जात ही। मार हमरे बड़की पतोह खिल्ले, टहल पर टहली, टहल पर टहली के हैं यहाँ। इनका दुइ जनी क देखी सही मा आँख फूटत है। ए सासू अम्मा, अगर तोहार आँख फूटत है ना हमरे सबका देखे, तो सही मा फोरि ला। केहू बेटिया बेटवा गढ़ के नाई पेटवा में डारत, जौन पेटवा में आ जात है, वह दुनिया पैदा करत है। तो ई कौनो तोहार बात ही ना आटे कि वे बेटवा पैदा किहे, उनका अलग आदर सत्कार रहा, हमार सबका अलग। हम सब कौनो काम वाली ना ही आए ही कि वे बेटवा पैदा कइनी है, वो काम ना करिहे, हम सब कुली टहल कई डारी। तो एक काम करा, बेटवा पकड़ावा बड़की जिज्जी का और चला साथे बराबर लागा। काहे से हमरे सबके जब बिटिया भय रही, त कौ टहल यतरा ना आए और उल्टा चटनी रोटी खवावत रहू कि काहे के बिटिया पैदा किहे। आखिर अपने मर्जी से पैदा किहे रहे ने। इतना भेदभाव करत है, इतना भेदभाव कि रामे मालिक है। काल का बुढ़ेपे में के कवन बेटवा पतोह काम में आवे, ई नाय सोचत है। ई सोचत है बस एक ठो नाती होइगा, तोहार बुढ़ापा सपरिया। हाँ, तो सपरिया हमार बुढ़ापा। केउ ना रहत है, तो कैसे होत है? बेटउआ है तो पतोहिया है तो नतीवा, हमार नउआ तो चले। और तोहरे दुइ जनी के वजह से हमार नाव चले। बड़कनों के वजह से हमार नाव चलत है, कुल खानदान हमार रोशन होइगा। हमरे मरे के बादो लोग नाव लइहें, फलानी के नाती रहा, फलाने के नाती हैं। और तोहरे दुइ जनी का बिटियन के बियाह देबू चली जइहें, नाव बुझाई जाए। कसम से कहत ही बूढ़ा कि अगर बुढ़ापे मा हमरे दुआरे आयु कि हमार चला सेवा बर्दाश्त करा, हम तो सीधे जवाब देब। काहे से हमार सब पे नाव पहिले न बुझाना है तो जान ला बुझाना है। जे नाव तोहार जगाए हुए ना, वही का बोलायु आपन सेवा बर्दाश्त करे खातिर। हेलो। हाँ ननद रानी, प्रणाम करीत है। ले अपन भतीजा देखा, कब्बे से फोन पर फोन इनके बुआ करत यहाँ कि हमें भतीजा देखाए दा, भतीजा देखाए दा। बच्ची यही फोन के हैं। हाँ, ला तनी के बतुआई। ऐसे हैंड फ्री करा, हम भैया पकड़े ही दोनों हाथे, नहीं कूद जइहें, रोवत रहे बहुत। हेलो, ए बच्ची, तू तो कजरवा लगाए के गई, तब से अउबे न भऊ, बरहिया उठाने आई। कब अउबू? ए अम्मा, अब अपना से ना अउबे, अब अनवैया पठउबू तो अउबे, हमरे भतीज भा है इतना दिन बाद, ऐसे ना अउबे। अब जस बलाए लियत रहू, चली आवत रहे न, अपना से टाटा पर बैठी। अरे ना ना ननद रानी, जइहें तोहार भैया, ऐसा ना है कि ना जइहें। अउबे ना करबे, नियाग लेब नियाग, बिना नियाग के हम ना अब के कुछ करबे। हमरे भगवान इतना दिन बाद भतीज दे हैं, भगवान करे उनका जियाए दे, लंबी उम्र ही दे। अरे बिटिया, कस उछल बात ही करत यह, नियाग ना दियबे, तुहे का लागत है? जवन कहा तवन बनवाए दे, और नाई तो अपने मन से देब तो औरे भारी भरकम देबे। ना ना बच्ची, दीन जाए, जौन अटे बटे दीन जाए। अब जानती नहीं है, सोना 1 लाख पा होत है, तो सोना का तो कुछ दे ना पाइबे, चांदी वांदी के ले लू कौनो एक आठी पायल सायल पातर छीतर, जस कमाई और खर्चा है वही हिसाब से तो पउबू। का भौजी, चांदी के देख कहत है, हम चांदी के लेबे ना करबे, समझू? चांदी के तो तू हमसे ले लिया, हम लेब तो लेब सोने के, और वह झुमका लेबे या हार लेबे मोट के, हल्का वह न लेबे। नहीं तो कंगन तो अम्मा बनवाए के हमका दइन दिए रही, हरवे उहे ना रह गया है, तीन तल्ला वाला झुमका दइने या एक ठू हार दइने। ये हमारा लेबे भौजी ना, जौने अपने पतोहू का बनवावे के ना पड़े, वह वाला दे दी उठाए के। ए बहिनी, तू तो बड़ी चतुर निकरू, यहर वहर से जौन न्याग पउबू ओका अपने पतोहू का चढ़ावे में देबू, इतना भारी भरकम हमरे हइये ना, हम का दियबे? ए बड़का, ई का बकवास करत या? जौन हमार बिटिया मांगत या, सीधे देती काहे ना? अब मजा आए बुढ़ंचा, अब मजा आए। अब सुना बड़की जिज्जी कतनी शरीफ यहाँ, एक ठो बेटउआ खा। ए अम्मा, कुछ तुहे जनात है कि ना? घर फुकैन पर लागी है एकदम से। ई बतावा, केहू हारव दियत है काजर का लगवाई? ए? मनी थी गाना वाना में कंगन वंगन गावा गा, लेकिन दई कोई नाहीं पउता। एक ठो अंगूठी या मंगलसूत्र दुनिया दियत है। ये देखत यहाँ महंगाई, सोना 1 लाख पार हुआ है, 98 के पार चलता, बनत बनावत गढ़ाई मिलाई के 1 लाख पार बैठे। के दे पाए? तुहू जौन है तनी पगलान जात यहाँ। तू दे पाबू तो दे पाबू, ना दे पाबू हम दियबे। और देख तो हमरे बिटिया का सोनेन के चीज परे, चाहे जवन कइला, समझू? चांदी से तो हम अपने बिटिया का दिए न दियब कत्तई। हाँ, नहीं तो हमार बिटिया एक्कै ठी और जनम पार मा ओकरे भतीज भा है, चलिहैं चांदी दिए। इनका बड़ा सरियारी के लगावत रहने, अब ये सबसे ज्यादा खदगोबरी निकरी। बहुत सही दखिनाही, सुनत है, अब बूढ़ा के मुँह बने। ए अम्मा, चाहे तू आपन दे, चाहे हम सब देई आपन, बात तो वह है, जाए तो घरै के धना है। ई कौनो बात आटे कि हम अपने बिटिया का ई देत ही, हम अपने बिटिया का ऊ देत ही? बिटियो का एक लिमिट में दीन जात, बियाहे गौने में जौन दे दिहु तौन दे दिहु। अब एके मतलब ना घर लुटाए देबू, हार कौनो छोट चीज ना जौन हार दे का तैयार बैठी है। ए नहीं तो हम कुछ ना दिए देबे, जा द्या तुम्हें जौन दे का। हार हबियल ना जाए, हमरे सबके मर्दे कमाई ले लेके दबाई के बैठी हैं, वहाँ के अपने बिटिया के छाजे जात ही। अम्मा, ई सब ना हुए, चाहे बरही हुए, चाहे ना हुए, चाहे मूड़न हुए, चाहे ना हुए, हम हार तो ना दिए दिए, चाहे हमें लड़का लेके नैहर जाए के पड़े, चाहे हमका मारे पड़े, वह मारे तोहार बेटवा, हम नाई डरानी है, लेकिन हार ना दिए दिए। अब मजा आवा दखिनाही। चल ठीक है, अब तो एतना आवे दे नंदियो का, तब पता चले। ओहे तो बूढ़ा टूढ़ा अपना बहुत समझदार लगाए रही ना, बहुत उनका आगे के रही बेटवा वाली का देखी थी। इतनी जनी के बीचे में हमार बच्ची अलगे खुश से देखाती हैं। अब पतोह कुछ दे ले के नाम पर मरी जात रही। ये है सारा मनई इकट्ठा हो जाए, एक ठो नंद ना आवे तो वह बेकार है। लेकिन इन्हन पतोहन का के कहे कि नंदी का देहे लेहे घटत ना। ए, गावा दखिनहा भौजी, तू तो बड़ा चटक चटक गावत हो। ना, हम ना गाई, हम ना गावे का, जे खुश होए बहुत उ गावे। ललका भौजी, तू हिन गावा। हे बच्ची, तू चुपचाप बैठा, गाय पावा गावा या ना गाय पावा ना गावा। हम ना गउबे, अब हमरे घर के माहौल ना जानत यह, केहू ज्यादा खुश है, कोई कम खुश है। हमरे घर में बड़ा अनिरीत है। ए बिटिया, वही सब जरी मरी जात यहाँ चटकीला, तो उनके सबसे ना बोला। का होइगा दुलहिन लोग, काहे रिसियान यहाँ? टहली बूत ज्यादा पर गे का? लड़का के मुड़न छेदन त परबै करा था बरही में। बनवत खवावत थक गए हुए दुलहिनी। कौनो बात ही नाई ना। भगवान तोहरे घरे एक दिन बड़े मुश्किल से लाए हैं। खुशी मनावा और का। उ मैटर ना आया है, जानी उ छोटका, मैटर ई है कि अब बड़का के बेटवा भवा, इनके दू जनी के बिटिया बिटिया है, त बड़का का तनी के खाए पिए के हम ध्यान देई, बड़का के बेटवा के ध्यान देई थी। अब तीन बेटउआ में एक्के नतीवा भा, त ओके ख्याल न राखे के पड़े, मतरिया के खवावे पियावे का। अब ये दूनो जनी सोचत ही कुल टहाली बहुत बड़का करें, ये दू जनी ना करें, त वहे पर डांट देहन, वह यार सियान है। अरे आजकल का बिटिया का बेटवा सब बराबर हैं, सब बराबर हैं, लेकिन का कहा जाए। नाई काकी, हमरे बूढ़ा के लिए केवल बेटवा गया करता है और केहू ना। अरे भौजी लोग चुप रहा, कौनो बात नाई ना। अब एठू है गया है, जैसे जेठानी के वैसे आपन। चलते हम गाई थे, न्याक चार तैयार रखा। ओरवाए तो ले जाबू। रुका दीदी, हम गाई थे। अंगने में ठाढ़े हमरे पियवा त गोदिया ललन लीहे हो धान। ओ सखिया हम हो निरखी सुख पाई ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। ए दखिनहा, पुरवाए ना, बस। अरे ललका जीजी, के पुरवावत है? ज्यादा बोली है तो उठ के चली जा। ए बिट्टी, आओ तू यारी हमरे लगे बैठ जा, अम्मा वारी बैठ जा, तब पुरवाए में साथे आवाज निकले। अंगने में ठाढ़े हमरे पियवा त गोदिया ललन लीहे हो सखिया, हम हो निरखी सुख पाई ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। लिखायो ना रंगिया ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। राम रसोइया मोरी छोटी, अरे हमहीं से पूछई हो जेठनी, कवन कवन पुण्य किहु ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। ओ जेठनी कवन कवन पुण्य किहु ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। सास ननद के केहू सेवा जेठनिया हँसी बोलू, जेठनिया हँसी बोलू हो। सखिया भूखल बभना खवायो ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। ए चटकिलियो जवन जवन गाना गावत है, जौने में देवराने जेठानी है। वह तो ललका जीजी जीव कहत उठ के चली जाए, जैसे छाती फाटत है। ओ सखिया भूखल बभना खवायो ललन बड़ा सुंदर हो। बहरे से आवई मोरी ननदिया, त हमहीं से पूछई हो भौजी कवन का, ओ भौजी कवन छायला मन लायु ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। यह कड़िया के इंतजार रही हमका। ओ भौजी कवन छायला मन लायु ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। अब तोहरे सब एके जवाब ना द्या, हमहीं देहे देइत है। सब तरह लेउआ टेरिया सपना एक देखेउ हो ननदी, सपने मा देखेउ ननदोइया ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। देखत जाता हमरे भौजी के, हमहिन के लपेटी दी अपने नंदिये नंदोएवा का। चला लावा नियग निकारा, बहुत गाना बजाना होइगा। ए बिट्टी, एक ठो पायल बनवाए ही, मोट है तनी के ओका तू लैले, आ जौन तनी पातर है चटकीला बच्ची लैले, काकी के बिटिया ही। कहो अम्मा, तू तो कहत रहू हम तुहे हार बनवाए के देब, झुमका बनवाए के देब। ई भौजी का कहत यहाँ? हमें हार झुमका खातिर रहबो, हमरे वही पठौते ना रहे कि तोरे दलिद्र है घरे कुछ मिले मिलाव खाइए ना, का करे जात यहाँ? अरे काहे परेशान हुआ थी, बनवाए धरे जौन भौजी दियत हुआ लैला और हम दिए थे। ई का कहत या अम्मा? हार झुमका देत या तू? हैं? हमरे सबका बेची देबे बाटू, तोका शुरुए में मना करे बरही ना कियो। लेकिन तू ना मानत या। यस बेर घर ना लुटाए जाए। चाहे बरही हुए, चाहे ना, हम खुदे जाई थे, बायकाट करी थे बरही। वहाँ आए हमरे सबके मर्दवन के कमैया, मोड़ी मोड़ी धरे यहाँ बूढ़ा, अपन चाहे हार गढ़ावा, चाहे झुमका, चाहे जौन दिया बिटियन का। हमहू जात है यहाँ से। आज के बाद हम ये कौनो प्रोग्राम में हिस्सा ना लियब। इनके दे बिटिया का लुटावे। हम तो सोच के हैरान है, हमरे सबका पायल टूट गया तो नैहरे बनवाई थे। हियाँ बियाह के 5 साल बाद हार दिया थी यहाँ बिटिया का। केहू के भतारे कमाई ना देते, अपने पेंशन के पैसा से दिया तही। हमार पेंशन यहाँ आवा था 24,000 महीना का, बटोरे धरे ही अपने बिटियन का दिया तही। कोई छाती काहे फाटे? रहे दे अम्मा, जब भौजी लोगन का नाय परसिंद है ना दिया। देबे तो अपने बिटियन का, ना परसई दिए, दियब चारी दिया। खुश है नाती भा। जाए दे नन सुमिन का। आप सब बताइए कि का भय बियाहे बिटियन का नियग ना दीन जात है, और जकरे जस समर्थ हो सब देत है। हम बटोरे रुपया धरन, बनवाए देन अपने बिटिया खातिर हार, तो कौनो गलत केन? वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिए।